अच्छा ला, तू हमरे हाथे से खा चाउमीन ना, केउ देखत नाहीं। तोरे हाथ से खाई, लाओ ऐसे खाई ले। अब हमार दिल जिन तोरा। अच्छा, चला। ला खा। ए, हइये का तू चाउमीन खियावत हा, कबहूँ और हमें खियाए रहा? हे बाबू। का? आज हमार सहेली आवत हईं। रोज तोहार सहेली पहुँची रहत ही। जा बाजार से ना खूब अच्छा अच्छा मिठाई ले आया। मिठाई अच्छी होत है? और का? अरे मिठाई, मिठाई मीठ लागे के चाहे, चाहे लेमन जूस ले आए, चाहे चीनी ले आए। उहो स्पेशल लेके आया, सुजानगंज के जवन आइटम बम होत ना, ओका लेके आया। आइटम बम बाहर ले एक दे दे, खा लें, दग यहाँ पक्का से। अरे बुढ़ऊ वाला नाहीं बम। तब? एक ही मिठाई के नाम है बम, ओका खावत ना रस चुगत रहत है। अरे तो चीनी घोर दे, ऐसे कपड़ा में भेल रस चुगत रहे, ऐसे टपर टपर जीभी उनके धई दू। अरे जब आँखी कुछ देखे हो ना तब तो जाना। हम आँखी ना देखे मीठ। और का, ओका भाई कहाँ तू आँखी देखे? बहुत मीठ मीठ चीज देखे आँखी से, खाए वही। अरे उहे जौन आइटम बम कहत है ना, वो आँखी ना देखे यहाँ। अच्छा, ई कौनो मिठाई के नाम है क्या? और का? कहाँ मिले? सुजानगंज। सुजानगंज? हाँ। हुआँ जात, हुआँ से आवत, तोहार कइयो सहेली आके चली जाई। अरे तो हम एक दिन खातिर थोड़ी रोकम। हाँ। 2-4-10 दिन खातिर रोकम। 2-4-10 दिन रही? और का? चला भाई, जैसे दुइ चार सहेलियन से एक सहेली और सही। हाँ, तो और का? हम जात ही फिर लई आई थे। और वो कहाँ से आवत है ना? हमार नैहरे से, हमरे नैहरे से आवत है। अब भाई, सेवे बढ़िया करत हूँ, नैहरे वाले के सेवा बहुत होत है। अरे बुढ़ऊ। हाँ। अकेले ना बखान हो, तोहरो बखान हो, हमरे सथवा सथवा। हाँ, ई तो बा कि उनके हियाँ गए रहे, उनके बुढ़ऊ खूब मार सेवा कीन रहे। तब? सही कहू, तब जाए के परे, जाई ले आई फिर ना। हाँ, तो जा लेके आवा ना, देरी काहे करता? खाली मिठाई लावे के बस। अरे, औरो सामान ले है, पनीर ले है, साग सब्जी न लउबा? ऐसे बताए, हम वही मिठाई लेके चला, वही खाए के रह जाई। हाँ, तो खूब निक निक चीज लेके आया, गरम वरम मसाला ले है बराबर। ठीक है, गरम मसाला, पनीर और मटर। और वही कौन मिठाई कहू है? आइटम बम सुजानगंज के। बम। ई हलवाई खिए मिले, हवाईदार खिए? अरे, तोहका बताई, जवन हलवाई होत हन, वही तो बनवत हन। अच्छा, ठीक। नहीं, दरोगा सिपाही बनाई तोका। पता लाग, वहाँ जाए, हवाईदार खिए मांग ले, आइटम बम दे दे, खाए के तोहर सहेली उड़ जाए, तू उड़ जाए। और तो जेल में बनत है। जेल में ना, हवाईदार खिए बम बम बनत है, हम सोचे वहीं जाए। चला जाते हलवाई खिए ले जाए। जा लेके आया, जल्दी आया। हाँ, जा तू घरे, हम जाते लेके आए। हाँ, जा। का हो सखी, ए सखी बाटू? केहू देखात ना आइन, हमरे सखी ना आई हइन का? का हो बहिनी, आइ गऊ? तोहका देखे केतना दिन हो गया, हम कहे ख्याल ही नाहीं करतू कबहूँ। अरे का बताई बहिनी, हमहू आवे के कोशिश करे, लेकिन घर वाले जाए नाहीं देते। और सब ठीक है? और सब ठीक बा, आपन बता, लड़की बच्चा कैसे सब हैं? ठीक है सखी, आपन? हमारा ठीक है। और कैसे हैं वो? अरे बाटेन वही पगलेटवा के निया ऐसे घूमत रहत पगलवान की ने काम और ननका बाबू कैसे बा? बाटेन भले वो। अच्छा। और बतावा? सब ठीक है। हम कहे चली अपने सखी से मिल आई, इतना दिन शादी बियाह भए बा, मिलिन नाहीं पाए। हे, ई के है? आय हमार सखी है, और के? तहार सखी भौजी बड़ी नीक बाटिन भाई, इस बियाहवे नहीं बहुत तब। हाँ। हाँ। तहार नंद हइन का? हाँ, नंद हइन। कैसे बोलत हिन? अरे हे भाभी, इतनी छोट छोट हूँ, मजाक करत हूँ। भाभी पहले सुन, हम रियल कहत हई। हमरे भैया से बियाह भा होते ना, तहरा जोड़ी जावत, हमरे भैया के तो करिए का ये घरे में बैठा के पहले अपने कोबर रखनी, अपने छछनर भैया के देखा कैसन बाटन कोबर रखनी है। हे बिट्टी, हमरे सखी के ऐसन जिन का, हमार सखी बहुत अच्छी हइन। अरे काला कोबरा के नहीं बाटन, रात के देख लेब ना, छरक मर जाबे। अरे देखे ना रे का, तू आई ना रे बियाहवा में दुबरक चरवा पे, कैसे नगवन की नहीं बैठे रहे ना, अपने भाई के ना कहीं। अपने केहू ना कहा सखी जानत हूँ ना। हाँ, वो तो अपने केहू ना कहा। कहावत कहेन कि अपने माठक पातर केहू ना पातर कहत है। सखी बनी है, सखी जानत हूँ ना, करता ही। सखी कैसे से तोहरे सथवा रहत हुई है? अरे खाए ले जात हन करे जवान ओच नोच। अबे तोहर करे जो कहाँ खाए रही? अच्छा, ई चाव चाव दिन करा, आज बर्तन माज, बताई देता ही। हे भौजी, सुनो, तार करे जो खाए होते ना, अब लग तू गायब हो जाती। टप हो जाते। दिमागवा जिन खराब करा, जा, जा बर्तन माजा। ना तोहार दिमाग को खराब बाटे ना, लावा पकड़े पकड़े के ठीक कर दे। अरे बकवास करे जाबो कि जाबो काम कर, जा फटाफट काम करे, खाना बनवे को बा। हाँ, मटका तो खाए मोटाल बैठी हो, बस हम ना धोब, जा धोई ला। हम ना धोबै। देखत हो कैसे लड़त है माई, एन देश के माई। का बताइए, सही त बहुत लड़ाकू है सखी, जान ला तू तो बहुत झेलत होबू। का बताई, इतना झेलित ना, ई मन का छोड़ छाड़ के घर दुआर भाग जाए कतौ दूसरे हे ला। भौजी, हे कहाँ झेलुआ बाटे, हम झूलब। हाँ। हाँ, तो जाते काहे न वही ऊपर बदरो बा झूले। अच्छा, चली। जा, चुटका आई रे सर। का करबो, दिमाग को एकदम पकाई जा रहा थी ना। सही में, सही जान ल, का जनी कैसे सखी तू एकदम परेशान होइ जात हो। हमरे बाटिन दू जनी ऐसे नहीं। हाँ। बहुत जान ला एकदम दिमाग खराब करे रहत है। का बताई, परेशान ही रही थी, मर का छोड़ के भाग जाई। कहिए चलबू अपने माई खिए? माई खिए? चलब, मने कहा, रुका, बात करी तब चलब। चला, आऊ तो बताऊ, आऊ जरूर। पनीर उनीर बुढ़ऊ से मंगाए ही, अब बनाऊ, खाऊ आराम से, तब जाऊ, दो चार दिन रहू ना। अरे, इतना कौन परेशान होए के जरूरत रहन, बताओ, हम आई यही 1 घंटा में वह चली जाबे। अरे, तोरे खातिर ना आइटम बम मंगाए सुजानगंज के। के तू झांकत हा? ई के आई है? हमार सहेली है ना, और के है? सखी, यही मेहमान हन का? हाँ, देखत ना, ये चड्ढा पहन के घूमत है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, ठीक है? हाँ, बैठे। ठीक बाटी है। हम तो तोहका कहूँ देखे ना आए रहे हैं। पहली बार आई नहीं तो काऊ देखबा? सही सखी में? अब सखी जो शादी बियाह होई के मिलन के ना होत, हम कहे आज चली हमार सखी कबहूँ आप तो लियाई कहूँ ना आई कहेन, हम कहे चली हमइन मिली आई। अरे अब तो जान गई, अब तो हम तो तोहरे यहाँ रोज पहुँचे रहबे, ये तो बतौबे नहीं कि इतना निक सखी यही इनका। हाँ, तो का करे बताई, ताकि कुकुरवन के ना वही छाए छोपे रहा। देखत हो कैसे बतियात हैं, देख ले छी। सखी जाए देस, जिन बोला करा। ना, इनकर आदत ठीक ना, जान तू ना सखी तू अब। तू अकेले आई है? हाँ, हम अकेले ही आई ही। ठीक बाटे, जानता हूँ, अब ना रुका, हमरे यहाँ 4-6 दिन रहू, ठीक बा, तब जाऊ घरे ना। 4-6 दिन खातिर मौका ना आइन, हम कहे अपने सखी से चली वैसे मिल लेई। अब आई यही बस मुश्किल से एक आधा घंटा रहब, अब चलब घरे। नाही, मतलब रहा, जब पनीर उनीर आवत है, खा पिया, सोवा वोवा जाओ, बाद में जाओ, ठीक बा? पनीर मंगाए है? हाँ, पनीर मंगाए हूँ ना। हाँ, तो मंगाए, अब बनाई के खियाए के सखी के अपने भेजवाए देब। तू सोचता रात रोकब, रात ना रोकब, तोहर सहूर नानी के बा। देख लिया छी, देख लिया, के सहूर नानी के बा भाई, तहार जैसे सखी बहन, वैसे हमार सखी बहन। हाँ, तो रात बिरात पता लाग ले, मतलब समझौता ये सखी ने। सही है। हाँ। अरे। और सखी, तब घरे परिवार में सब ठीक है? सब ठीक है, देखत ना हो, कमाए धमाए नहीं जानता हूँ, हम जात ही, खेते में जात ही, है बताए देते तोसे। चले, ठीक है। हाँ, खेती बाड़ी देखे जाता है? वही, वही, वही बेहन रखावे जात है, ठीक बा? अच्छा। जाबो तो बेहन, बेहन डाए ही है। नाही सखी, तू चलबू त भले चलब, नाई त नाई। अच्छा, चलो ठीक है, तू चला अगवा, हम आवत ही ना, हवा पानी ले थोड़ा, खेत बाड़ी देखत देखत। चला ठीक है। अब अच्छा, चलिए। वहीं चलते बेहनी में। चलाई। आवा। बैग के धई देबू? धई दे? हाँ, धई दे, हम धई देता ही। ठीक है, ला। हाँ, जा। ठीक है। रसवारे रहू। ठीक है, ठीक है। हम बाटी, टेंशन जिन लेहू। हाँ, बच बचाई के रहू। ठीक है, सखी। हाँ, जा। जानता हूँ? हाँ। हमार गाँव में बहुत निक बाटे है। अच्छा। का भाई, ये कहाँ जात बाटे? जाते यार, बेहन रखा भाई। अच्छा, ये क्या है? ये रिश्तेदार हैं हमार। रिश्तेदार हैं? हाँ, हमरे जौन मेहरारू है ना, उनका सहेली है। सहेली बहन मतलब सढ़ुआइन बहन? सढ़ुआइन ना हो यार, के सोल्टा बतिया तो भाई, हमरे मेहरारू सहेली है, मान ला उनका सहेली बहन, हमरो सहेली है। भाई, तू हमें फिर बहकावता, हम फिर जान नहीं क्या? का जानता है? सढ़ुआइन नहीं बहन भाई। अच्छा, किसे? तू बताई दे। हम सहेली अपने सखी खियाँ आई ही। हाँ, जानत ही आई हूँ सखी खियाँ। का लखत आ ऊपर से निचवा ला हमका? लखत नाहीं, मतलब बतावत ही। ये के हन? अरे गाँव कहाँ जानते हो, हमारे गाँव सारे ना बड़ा रद्दी लड़कियाँ हैं। गाँव सही बाटे, लेकिन गाँव जौन लड़कियाँ हैं ना, रद्दी हैं। लेकिन एक बात ध्यान रखे रहो, जितना जैसे बोलते हैं, लड़की का है ना, हाँ। ये खुदे एकदम छिनरा है ना। अब भैया का हम ना जानित, हमरे सखी का आदमी हन, हमका तो अइसन नाई लागत हन, और आप सब जानत होइहें, लेकिन हमरे लिए सही है ना। जैसे सखी का आदमी हन, वैसे मार जान ला जीजे हन। गाँव के एको भौजाई नाई छोड़े हैं, सब लगते रहत हैं। नाही, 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 ये सब झूठ बोलते हैं, जानता तो का चढ़ावत है नहीं, जौने तोसे बतियाई ने, ये सब ना जरत है, तोरे साथे जौन घूमत आई हम। होइ सकत है, ये होइ सकत है। अरे, दू जाए जब मारा गया है, जब टाटी फाज भगा ना पता बाटे। सही मारा गया रहे ने। और का तो बकावत है, तो का तो जाने नहीं चाहिए। बड़ाई करे भी निकल निकल रहे हैं, दिखावे के। का यार, पोल खोलत बाटा, बेइज्जती करावत है यार। ये सब झूठ बोलता है ने, झूठ बोलते हैं, सरासर झूठ बोलते हैं। इनका सब बात ही नहीं, 1% विश्वास करबू, जान ला, विश्वास करे लायक ना है नहीं। इनका सब हम जन्म ही नहीं के है नहीं। कहो भाई, हमारे सेटिंग कराई थी यार, तू कहाँ यार पीछे पड़ा है? अरे यार, पागल कहत है? कुछ नहीं, नहीं, पागल मनई है, जानते हैं ना, बकवास करबू ना तो जान ले, तहार कपार खराब हो जाए। कहाँ लिए जात अच्छा इनका? जाते बहनी खेत रखावे। अच्छा, अच्छा, चला जा तब। कहाँ इनके बेहन डाली बे? डाले वहीं कतौ। बेहनियो ना डालिब का? अरे डाली बे, इनका साग सावन का पता बाटे बेहन डावा बा, नहीं डावा बा। बा का तू दूसरे अच्छा, चला, हमका लिया के चला देखावा। भैया, तू से चला, मिला फिर। चला, ठीक है। बाटे। तो आओ, एनसी मिलबू। चला, पहले खेतवा तो दिखाई दे, सही तो ओका कैसे फंसाए हन और दिखाऊ ना देत हन। जा सड़ुआइन, फिर बाद मिलबे, टाटा, बाय बाय। बाय बाय, टाटा। ससुर चला जा, जा, भाई, काटब तो का साइक हम। चला जाई दे। कहाँ लिया चलता बहनी, खेतवा कहाँ बाटई? अरे बहनी, खेत अंता ही बाटे है, झूठ बोले, बैठे पहिले। उन्हन सही कहत रहन का बेटहनवन, हमका लागत बाटई। का सही कहत रहन? उहे जौन तोहरे बारे में कुल कहत रहन हैं, तू तो कहा चलता ही बहनी खेत देखावई, लई आई हिये का जनी कहाँ बैठा आया है कोपचे में। अरे चुप रहा, जान तो तोका इहे कहाँ के लिए आए क्या है? हाँ। जवन तहार सहेली बाटी ना, बड़ी दुष्ट ही नहीं। नाही। और का, हमसे बियाह नाहीं करवइये रहे हैं, तोहसे हमार बियाह होते ना ठीक रहे, इतना गोर कहू, करिए के बाटी नहीं, हमें निके ना लगती ना। काहे, हमार सहेली खराब हइन का? और का, अगर हम कतौ से लेट लपेट घूम के अगर आई थी ना, तो जवन आई हमें मारा थी न रात में। सही बताई, उनकर आदत ये नैहरवा से कुछ गड़बड़ रही है। अच्छा, सही में तोहसे भवत ही ना, तू तो बड़ी निक कहू है। के करे ठू है, के है? के है? हमार बहिनी तो है, वो तोरे भौजी के सखी तो है नहीं। बिट्टी हमसे खेत देखे आई है। खेत देखे आई है तब? अरे तोहरे दीदी कहिन है हमरे सखी के जा खेत देखाई ले आवत, हम कहे चला देखी आई। ए करेठू, कुछ बतलात रहन हम। नाही बिट्टी, हमसे कुछ ना बतलात रहे, खेत के बारे में बतलात ही। समझौता ना, तोहार छोट बहिन ही। ज्यादा मलकाना जिन करो, चली जाई है सोमवार, ठीक बा? हे देखा, हे करेठू, जौन करेठा मार लेके आई है ना, अरे जौन हे बिट्टी, हम कौनी ओर से तोका करेठा देखाता यार? ए, कल बोले यार, जाते भौजी के बताओ। हाँ, जा बताए दे, हम भौजी के ना तोरे डराते ही, जा। ओ, यही। हे देखा, हे जुल्फी पूरा झाड़ ले। कैसे नहीं पढ़ती नढ़ती नहीं का? पढ़ा थे, हमार बहनियन कुल ऐसे दुष्ट हइन एकदम। अब बतावा, बताई देंगे सखी से तो का होए? कुछ ना बताए, बताए देंगे का होए, बहकाए दिए जाए। जानता हूँ साहब, इतना उबिया गई तोहरे सखी से ना, तूने बहुत निक हमसे बियाह तोहन कर लिया, तू ना आई है। बहनिया खेतवा के दिखाया। बहनी खेतवा वहाँ देखाए के है ना? सखी जौन है देख के आवत है, कहन थक गई हो, चला बैठ ले रे, सोताई लेवा जाए। तो अड़वा आई हुए बतिया बहिनी। अब सखी तोहरे घरे दुआरे हम का जानी, जहाँ लियाई कहीं तहाँ त आउब। तू ही हमारे सखी बहकाया ना। हम कुछ नहीं बहकाए, इनका पूछ ले चाहे, तोहरे सखी के लियाई कहीं बतियाता ये बहनी होने के मतलब कैसे कितना धान लगावा जात है, कितना खेत बोवा जात है, जोन्हरी जोन्हरी की बात किया जात बा इनसे। सही सही कहत हैं सखी ये। सखी ये कहत रहे अब कि हम धान ओन नाई लगावत ही ने, हमके अगर होइ जाए चिउरो उरो हमरे खिए रच के पहुँचाए दी है। अच्छा चला ठीक है, हम पहुँचवाई देबे। चला ठीक है। फालतू देखत हो, शक करत है, उल्टा सीधा दिमाग में चलत है इनके। नाही हमार सखी ऐसा नाही है, जानता है, तू गलत सोचत है। हमें तो कौनो भरोसा नाही लागत तोहरे ऊपर। देख ले, अब देखा कौन भरोसा देवाई इनका, देखत हऊ है। जा सखी, सुधर जइहें धीरे धीरे, जानता हो? सीधे तो ना बतिया ने। नाही सखी, तोका हमरे ऊपर नाही भरोसा बाटे? बाटे तो, लेकिन अड़वा आई हो तो इस दिक्कत होत बा। अब अड़वा अब कहाँ जाई बतावा, जहाँ लिया कहीं तोहार गाँव देश है, हम कहाँ देखब बतावा, जहाँ लिया कहबू तू, जहाँ ये लिया जाएंगे तहाँ तो आओ। सखी ऐसे लांछन लगाबू हमरे ऊपर। तोहरे पर ना सखी, इनकरे पर भरोसा ना। लेकिन हमरे ऊपर भरोसा करा, हम ऐसा ना यही। ये जो छिनरा हवा बा, एकरे ऊपर ये देखा, देखा, इनके ऊपर का ठेलता हुआ। एक नाते कहत रहे कुछ जिन बतला। अच्छा चला जानता हूँ, चला घरे ना, ती बड़ी हरहट ब्याह हमार उड़ जा, उनकर लगे से उठा तू। चला। सखी। चला सखी, चला, चला, चला। इनका नीयत सही नाई ने। हमहू कैसे लागत जाना सखी तू, सही में। इन्हीं के रखावा में ना हम नैहरे ना जाए पावत ही है। इतना तू ऐसन बाटा? ये झूठ बोलते हैं, सरासर झूठ बोलते हैं, जान ले, 1 परसेंट अगर कहा सच्चाई उनके बात में ना सच्चाई भी है। चला जाए सखी, जाए दे। चला। चला। चला, चला, आगे, आगे चला। बर्तन माजे, कपड़ा धो के कहाँ पे? हाँ, चला। आवा। चला। बैठिया। बैठे तू, बैठे। अबे तू हमरे गाँव के लड़के के ना जानत हू है। हाँ, सखी बताई ने जात रहे तो मेहमान के साथ हो ना, दो मिले मिले रहेन हैं। गाँव के लड़के ना हमरे एनहू पगलेटऊ के बिगाड़ दीने हैं। बहुत वैसे दुष्ट लगता ही है। दुष्ट है। तू पागल या हुआ आधा, सनकी चली जाता हूँ साथे साथे, जहाँ एक जाता हूँ, वहीं चली जाता हूँ। अब का करी सखी, कहन चल दिखाई ले, तू कहू जा घूम आवत, हम चली गए। अब तोहार, अब का जानता ही कैसे नहेन। तोहका लिए एक रहे ना, कसम से कहता ही जिगरा मार डरात रहा। होत है सखी, टेंशन जिन ला, हमो सही ना है सखी, डरा जिन। हाँ, कौन भरोसा लबलबाही है, बस वो तो। का भौजी? काम होई पूरा? हाँ, काम हो। अरे बिट्टी रच के। अरे, उनकरे कपरवा चढ़ जा। बैठे, बैठे, बैठे। कपरवा चढ़त है। चढ़त है, सही नहीं होत बा। ये सही हो, नहीं सही, यही तब ही जवन आए रहिन ने। हाँ, वही सही यही है। अब काम दाव की नहीं दाव ना, बर्तन उर्तन सही से ए, तो अबे दतुइन करता ही नहीं, ई कौन जूना है दतुइन करे के? अब ही हमसे सोए के उठे है। हाँ। ना बिट्टी, अब सुबह हमार सोए के। हम सोए कब तोका देखे के हो के हो तू, कहाँ से आओ हो? इनका सही ना जानू, जैसे उनकर दिमाग ना काम करत, वैसे ना हो से काम ना लागत करत। वैसने समझ में आवे। पागल ये हैं। हे भौजी, जैसे तार दिमाग को नाहीं काम करता, वैसे ना दिमाग को नाहीं काम करता। इतना ना बोले के चाही बिट्टी हो, भौजाई के रच के अदब करा करा। हाँ, तब तहार दांतवा देखते एक खिया भाग में खिया। का कबर कबर आ तू कैसे हो कंकाइने? सुने, हाँ, आई गई तोहार सखी। अरे हाँ, गोड़ धइले हमार बाबू। और बाबू ठीक है? खुश रहा, खुश रहा। खुश रहा। खुश रहा। का बाबू, बोझा लागत है उनका। अरे आशीर्वाद दे, झोलवा में ज्यादा सामान रहा। भले है बाबू। हाँ, एकदम बढ़िया इला, जौन मंगा रहे एटम बम। केस बड़ा बाबू, हल्का बा। दरअसल बहुत हल्का पिसिए बनाए हैं, कहन वजन ज्यादा रहे पे गर्मी में खराब होइ जात, छोट छोट बनाए हैं। और ये सब्जी, ए लड़की बक। ए। एमे पनीर बा, सब्जी बा, हाँ। और उ बा केला, आम, सेब, संतरा कुल लइया। अरे चुप रह, सही तो बहुत जान ला सखी, एकदम से। खियाए दहु ले जाए बढ़िया ना, सेवा कई दहु। ना पता देखत हूँ सखी, कितना कैसन सही आदमी, कैसे तो सही रहत हूँ। हाँ, झूठा ही लड़त रहत, बैठ। का मारत हो? अच्छा, बैठ जा, जा। जब केहू नात बात आवे, ऐसे बदमाशी करत जाओ, मार जबे करबू। के यही ने गाँव में से आइन तो? तोहका कब से चिन्हाता ही नहीं, कब से बतावत ही, सखियो बताइन, तू सही का जानी कौन घंटा हो गया, हमारे सखी आई हैं, पानी वानी ना पूछत। पहले चुप मारे भाभी, तू का कहो, खसी बताइन है। बिट्टी कम सुनत हो का तू? हे भौजी सुना, तार सखी आइन तो पानी देबू को हम से देबे। हाँ। अच्छा जा, जा, तू सही काम करा, हट जा, जा। जब को कोई लेबू, तोरे छाती पे ना खड़ी यही फाटत है। इनका बाबू हरक ने ना झुटकी चार के मारा भाव। बहुत लड़ा ना चला, उनका सब बतिया सखी यही, तोरो सखी यही तो ऐसे बदमाशी करी। जब जाबू ससुरे ना त पता चले, ऐसे मुँह ऐंठत हो जवन। हाँ, तो देख ले, तो सिर्फ अरे नहीं बुतू ना। सुना, तू ना लड़ाई आई हो का हमसे? लड़ाई हम ना आई है, तो आई हो हमरे घरे। सखी से लड़त होबू, हमसे ना लड़ पाबू, ठीक है ना? तो से आगे नहीं समझो। आ तू सही कहाँ बाकी लगावत हूँ? चुप! चली जा, जौन बताए देता ही भाई। नरटिये कैसे फाड़त हन, चला हम देखत हूँ सखी, तो हो कैसे बोलत हईन। अरे जानबो ना, ऐसा ही गाँव में घूमत है लकलकाई कुकुर। हम कल उठे मोहने फाड़ दे। चली जा। झूठे लड़त हईन। बाबू बैठे तू, हम आवत है इनका पानी पियाई के। हाँ, पानी पियाई दे, और कुल बनाई ना बढ़िया से खूब। पहले हम खोल के देख ले आई। हाँ बा, एमे एटम बम है सुजानगंज वाला। जय राम चाचा। जय राम, जय राम। जय राम चाचा। कहाँ चला? तुम्हें से मिले ही आए रहे। हे बाबू, हाँ। ये तोहसी मिले ना आई हन। अबे हमका मेहमान लिया के रहन घुमावे ने। हाँ। खेत ओत देखावे ते सही डगरिये मिले रहन, हमहिन के ताड़े आई हन। से तोहरे गाँव के बेटाने बहुत दुष्ट हन। दुष्ट नाई, एनहन कुकुर बरात हन, देखत केकरे घरे आई हन। देख ले, नहीं तो केहू घरे आए हन ना, ना पहुँच जात कुकुरों ने पूछ लो तो ऐसे, ऐसे। सही अरे चाचा, तू यार कैसे बात बोलत है यार? हाँ, हम कहियो जाए देखे ही। बेइज्जती करावत आई है। बेइज्जती कवन होत बा? ए, हमरे पतोही के सखी यही ना आई, यही ना उनकर इज्जत करब। तो का करे, बेइज्जती सहाय आई है? हाँ, का करे आए बतावा? काम रहा तोरे लगे, आए रहे तो बताए कौनो काम से? कौनो काम नाई, नहीं तो भाई ऐसे ओनहु मेहमानों से कहत रहन काम है। तो का मैं आज तक देखे ना है, तू गजब झूठ बोलता हो। के हो तो? ए, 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 कौन पंचायत होत नहीं है भैया? अरे चाचा से मिले भैया। तो कौन कौन चाचा से लगे जा, जे तू सब अपन काम करत जा, हम जानते ही कि हमने चाचा से मिले आई याद गया। पाइप ले आ रहे यार। ना भैया जान गए, चाचा से मिले आई, देखे जान गए भैया। अरे कि हमने चाचा से मिले तो जानता ही तू सब, ए, यारी का रखा था? तू यारी आओ बस, ये सब जानता हूँ। ए, कहा थे तू सब चला जा, जा यहाँ से। चली भैया के रहा दे। देख ले, देख। देखा सखी। भैया आज राम हमसे। हमारी ओर ये लखा ना, हमसे काम बा, तोहरी का लखा था? चाचा, हम देखो, ऐसे लागत हमार लखा थी, तोहन लगता ही है। अच्छा, तोहार नजरिए तिरछी भी। बाबू यार, सीधा सीन बोला है, मारा कहा था जूता निकाल के। चाचा हो, हमार भैया ना कंटेपरा है ना एकदम, तो भाई तू समझी नहीं पावता है। मोर तो कहन तोहरे चलते से आई है। बाबू चाहे जौन करावे, हन बोलाए बाटा, उनका से हटाए कहा ही है। बोलाए ना, हम अपने ही आए हैं। चला जा, जा तू सब। और चाचा बाटा भले? हम भले ही। अब भाई, हाँ, तो छोड़ देना, चला जा कहा ही। देखात ना रहे, हम कहे पूछ पाछ ले। तार पतोहिए तो एकदम लोथा आ जैसे। चला भाई, चला। उन्हें डाल दे, ना चला जाया, कुकुर में आप सही की ना, हाँ, भाई सही की हूँ। बाबू, तू तो हम सही नहीं करत है, जा तू हटा, तोहका लाज लागत है, दुल्हन के लगे बाटा है। अरे, हम सामान ले आए देहे, कुल साग सब्जी, पनीर, मिठाई। सखी, चला, तोहरे खिए सही में बहुत सब दुष्ट हन, बेटहना उटहना जितना हन। नाही, नाही, ऐसन जिन बोला, जानते हो, हम बहुत सही है, हम दुष्ट आदमी ना हो बिल्कुल। हाँ, मार तो सही है, तोहरे चलते आज सूंघत सूंघत घरे आ गया, हमारे सखी को देख ले हैं। अच्छा, तू जा, ओकर बनाओ ना जौन बाटा ही, आज इनका खियावा, हम इनसे बतियाते, ठीक? बाबू, तो हम जा खेतो तुम देखते भाई यार। ठीक, हाँ ना, तू बनावा, हम जाते घरे में। नाही, हम ना बनाओ, तू जा। नहीं, तू बना ना। नहीं, हटा, हम बतिया, तोहरे सखी आई, इतना दिन बाद आई है, पहली बार थोड़ा बतिया ही ले। रुको, अब भाई पहुँचवाई देत हम। हाँ। ये काटू, जा। बतिवाई देत तोहका। बैठे, बैठे। जानता हूँ। हाँ। कुल सारे दोस्त बाटेन, केहू से बतियाओ जिन। अबे तू रहा दो चार दिन, हम तोसे फिर बिहान बतियाबे। तहार जवन, ई जवन सखी है सखल्ला ना, करियंडा माई एकदम ना, कसम से एकदम रद्दी बाटे, जरत के हम्मे देख के। तोसे अगर बतिया देख ले ना, ओकर ना जैसे आग जरई लागे। सही बताई, हमरे सखी वैसे हबे यही नैहरवो के बहुत लबलबी यही, बहुत संकही यही। ऐसे पढ़त रहे ना, तब एक जने रहेन है, बॉयफ्रेंड रहेन है। अच्छा। हाँ, तो जान ल, अगर हम उनसे बोल देई ने, सखी एकदम जर के अंगार होइ जात रहिने। इही के नाते कभू आए ना, लेकिन सखी के मोह लग, हम कहे चली देख ही आई। हम सोचे सखी बदल गए हुइहें, लेकिन अब उनकर ऐसे चाल चलन बाटे। तू जानत हउ, जाए लागू ना, आपन नंबर हमें देइ के जाओ। हम ना तोहरे घरे आउब, तो मान ला ये सब बोले बतिये ना देइहैं। हाँ। तोहरे घरे आउब, तो उहाँ बोले बतियाब ना। व्हाट्सएप नंबर दे, वीडियो कॉल करा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। सही में तो बहुत निक है। तुहू बहुत निक है, लेकिन का करी, सखी के समनो कहीं ना पाई। सही में? सही में। बहुत अच्छा लागत है। अच्छा, ठीक जानत हउ, हम जात ही है। हाँ। तो का खाबू, तोहके खातिर जाई चाटे ओटे ले आई? चाट ना, हम चाउमीन खाई। अच्छा, ठीक, हम चाउमीन लेके आउब ना, रात में छत पे ना, जब सब सो जाई, तब खियाब चाउमीन तो है ना। ठीक है, ठीक है। हाँ। सखी जान जाइहैं तो? सखी कैसे जान पाई? उनका ना नींद की गोली ले आवत ही जात ही है। तब ठीक रहे। हाँ, तोहका चाउमीन खियाउब हम अपने हाथे से। ठीक है। ठीक बा? जाई हम सखी के लगे? हाँ, जा। ठीक है, लेके आया जरूर। हाँ, हाँ, लेके आओ। का सखी? हाँ, आइ गए। आए तो गए, तू यहाँ आके बैठे, तोहका कब्बे से नीचे हेरत ही हम। तू ही तो कह रहा छत पे चल के बैठे। अच्छा। तो हम लखत ही आवत होइहैं, चाउमीन लेके आए हैं। हाँ, ये चाउमीन लाई तोहई खातिर जानत हउ। सही में तू बहुत निका, हमरे सखी झूठा ही तोहका कहत रहा थी। अरे, तोहई खातिर गए जानत हउ, ससुरवा का हमरे लगे पैसा नाहीं रहा, ओकर बासन माजे के परा है। अरे मोरी माई, इतना अच्छा है, चटनी तो नाहीं डलवाया। चटनी ओकर काहे ससुरवा डायस नाहीं, का है, हमें लागत है ये। कहाँ डारे बा, हम हरियर की चटनिया खाई तू है। अच्छा ला, तू हमरे हाथे से खा चाउमीन ना, केहू देखत नाहीं। तोरे हाथ से खाई, लाओ ऐसे खाई ले। अब हमार दिल जिन तोरा। अच्छा चला। ला खा। ये है ये काटू, ए चाउमीन खियावत हा, कबहू और हमें खियाए रहा? का हुआ है? का हुआ है? कहाँ से लाए चाउमीनिया? उनकर हथवा जरा बा, कहीं हमें खिया दुए, खियावत ही है। औ हे, तू यही अब रहा जिन, बता दे, तू यही लागे चली जा। चला ठीक है सखी, जब तोहरे विश्वास ना आइन तो हम चली जात ही। और का विश्वास ना आइन, तनिको ना। तू बताओ तो ना, हथवा तहार जरा बा ना? हाँ सखी, सही में। हाँ, काहे से चूल्हो में हथवा डारे रहू ना? अरे घरा रहे ना, एक दिन बूढ़ा के पानी गरमावत रहे नहाए बदे, बटुइये पलट गए हमारे ही कलइये सखी, बहुत जर गयो, काम नाई करत बाटे। हाँ, चूड़ी उड़ी पहिने कि ना हाथ हो पिरिया। अरे, उ तो रच के बड़ी है, आराम से पहिन लेइत है। तू झूठे शंका करत हो हमरे ऊपर। अब शंका तो अरे भाई हो। चला, आ तोका मार दे, मुंह सुना भरता हो जे, बताई देता ही। अब तू चली जा, ई लगे जा, हटा, जा। जात ही अब आउब ना तो। ए, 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 देखा, का भगाए दे हो? चला, कहा तो इन्हें मुंह ना तोड़ दे। अच्छा, ला, तोहन खाई ले। हम ना खाबाई। दे दे भैंसिया कबे, तू ही ठूस ला, ठूस ला।